यार, कौनो नवरातन लग गयो यार, कौनो चेला सेला पकड़बे कि ना, कुछ कमाई जाए। भोसड़ी वाले। टेंशन जिन लेबे, एक जौन है मुर्गा फंसा बा आज, आज उ कहे बा आवे के, ओकर मेहरारू फिर खेलत है। और जौन है ओकर मारे सामान लिखा है, तोहन ऐसे न रहे, जइयो जान न पावे जौन है तोहन नौसिखिए है। अच्छा। ठीक है? अब तोहन ऐसे जौन जौन कहा वही वही पढ़े तोहन। अब जौन है ओकर शक न हो चाहे तोहन नौसिखिए है। अब पेल का जो होगा, कम से कम 30-35 हजार सामान बताए ही। वो सामान आए अपने से। अपना से मिले कि सामान हमें बताए? 30-35 हजार सामान बताए, जौने से जौन है, ओकर कुछ नहीं, 200-400 रुपये कम सामान है, बाकी सब अपने से बेका है। ऐसे हो शक न हो चाहे। जानता, जंतर फंतर सब एक गांड मुंह पटक के एकदम जान ना, वहाँ शक रखते हैं कल पर बस। ठीक है। हाँ, हाँ। लागत है आज पेलम पेल कमाई हो। क्यों रे? राम हो। एक सरवा दिन दिन सरवा कहाँ है, सरवा कहाँ है? ओ आए सही में छिनारी तो बहुआ पता ना है कितना कहाँ चला गया, कुल चाप सब बहाई जावत है। अरे राम हो। अरे राम हो। सुनता है रे? हाँ। का करता है घरा में? हाँ? का भाई? हियाँ आओ, देखत हूँ, हम इतना दूर से पैदल है, गेहूँ पिसाए के आवत है, तू घरे में अपन अब बैठ हियाँ रंगियात हूँ, दोपहरी मनावत हूँ, का घरे में? और जल्दी निकल के आओ। गौने दुल्हन भाई बाटू जना, आज 2 साल होइ के बियाह भए, तो ओकर दुआरे ना रह के हमेशा घरे बोलिया रात पता न का करती। का करी? आओ जल्दी। आओ। अरे राम हो, इतना थकाई लग गया। आए कुछ पानी वानी लियाओ, वो पियास बहुत तेज लाग बाटा है। कहाँ घर है? देखत ना, ये पिसान पिसान करे, 4 दिन पिसान चुका बाटे, हमका निछान भात ही झोंका तो भात देता हूँ, खात खात तो हम झुरान जाता ही। देखत ना, ये पिसान के लेके आए, मुँह धर के कैसे ले आवत, एकदम आँख में आले ले आवत, ले आवत। अच्छा। जल्दी जा लेके अपन पानी पिए, बताए होने, बहुत तेज जान पियास तो मार, पियास मारा, मार जीव जात बाटे, तू खड़ी खड़ी मार, तू का मुँह देखा था, मार मुँह ना देखे, का आज तक भाई? देखे है, क्या करी थे? पानी लियो तू, हम पी ले, हमें पियास लाग बाटे। बताइए, बताइए। जा जल्दी लेके आवा, जा। पियास लाग बा, पता नहीं का करत ही घरे में, हमेशा पेलियान रही अंदर भाई। जना गौने के भई बाटिन दुल्हन, जना ये काले से आई बाटिन, इस बाटे में तो जान रही। ला पिया। अब देखा, अब एमे पिए हम? एक ना कहतन मगन पीता ना। अच्छा, मगन पी? तब तो तनी बात पिए। अरे बा अजीबे आई हुई। इतने पानी से हम कितना पिए बतावा? ये कई ग्राम भाई? पी ला तो बात है। सबेरे हम पिए, एको दाई, एको घोट पानी ना पिए बाटी। अरे लैट्रिन अपने काटे लिए पानी भरे नलको बाटे भीतर। तोरे हिम्मत ना इतना नलका चला भर लिया आई? नलको भीतर पर। जुआन जा तू तबे तो इतना जगह चुरावत हूँ। का करे, तोर बोल दी है। हाँ, ये बोल दिया। जो मार के। ये खबाई। हाँ, पिए, बकवास नहीं कर रहा। भाई, भाई, हमरा जीव, जीव भवा बाटे। जा धैया का। हाँ। कहा नहीं? हाँ, बोला। हम भूखी हैं, सब कुछ लेके आवा। भूखी हो तो हम का करी? हम भूखा थोड़ा हुआ है, तू भूखी बाटू ना। हाँ, सब कुछ सामान ले आऊँगा। हमसे पूछ भूखी रहू। हम भूखा बाटी, के भूखा बा? हम। तू भूखी बाटू ना? हाँ। तब जाके जा तू अपन सामान मंगा ले, तू का हमका लखत रहू? हम जाए बजारिया, क्यों? तहार नटई सुखाए जब काल भूखी रहा तो झूठ है, इतना दुबरा ना जो तो हाथ होते एकदम, हाथ एकदम सुखाए रहता हो यार बाटे, का भूखी रहा तू नवरात्र में? का करी थे? भूखी रहा तोहार कुछ मानता पूरी होत है ना मांगता उनका? पूरी हो देखा जाए। अच्छा, पूरी हो देखा जाए। कब तू भूखी बाटू, तू कई दिन हो तो भूखी रहे? हाँ, पैसा बा। 2 दिन में तोहरा बोल निकलत ना, ना, हमको बताओ ना, तू भूखी बाटू, कैसे खात रहो तू, हम ना आए रहे जब हम बाजार चला जात रहे। का? रोज खात रहे, कैसे निकलत रहा? तो काव लियाई के, काव लियाई? काव लियाई बताओ, काई होई के, काव लियाई, खाबू? केला सब ले आए थे। केला खाबू? लमका केला लियाओ, छोटका गोलका मोटका कौन लियाई? लमका। लमका केला खाबू? और का? और काव लेबू? गोलका सेबवा। गोलका सेबवा ले ले। हाँ, अनार गोलका। अनार गोलका अनार ले ले। हाँ। अच्छा, इतना सामान ले ले तो तू खाबू तो तू मोटाबू। हाँ। नवरात्र रहे, फायदा में ही फायदा बा, कम से कम तोका खाए मिले ना। हाँ, तू रही छे। आ हम कहाँ खाए, हम तो कभो केरा मौसमी नाहीं खाए, अपने भूखी बाटे, भूखी बहाना की केरा मौसमी खाबू। का करी थे? हाँ, का करी थे? चला, भाई, जा तू हमको उनका ले आओ, दे पैसे जो कुछ देबू, कैसे जाई? क्या देता हूँ? जा जल्दी लेके आओ, पैसे लेके आओ। लेके आओ जल्दी से, लेके आओ, जाइए लेके आए। रुक जा। ला पैसा, जा लेके आवा। पैसो पाऊ? हाँ, ले। कितना ले बाटू? कौन हो? खोसे अंदरवा खोसे आतू तू। और का? ब्लाउजो में डाले, गिर जाता। तोरे बैग नाइन का है कहू? तो कभी तोरी बैग लेता है रे? अच्छा दा, हमका दा पैसो दे जल्दी। ला, जा ले जा, हगाई खाबै को। हगाई खाबू? और क्या? इतना दिन भूखी हो तो हगाई खाबे करबू हम। मजे के लियाओ, टेंशन जिन ले। हाँ, जा ले जावा। खात खात तोहर पेटवा भर गया, तब बच गया, इतना लियाओ हम, टेंशन जिन। बिहानो खाबा, चाप। बिहानो हगाई खाओ चाप के। हाँ। जा खाओ, फिर जाते जा ले जावा, जा। हाँ, जाते ही। जा। जल्दी लौट के आया। हाँ? जल्दी से। ठीक है, हम जाते ही। जाते ही, इनका हगाई खाएंगे तो केरा के खाओ। भौजी कहाँ बाटी? बस उनका बुलाई, बुलाई, तब जाए सारे। अरे, ये आजकल घामो बहुत होत बा। चलिए देखी कहाँ बाटी। चली बुलाई, बुलाई रच के। कहाँ गई? भौजी, ए भौजी, भौजी, अरे पानी ओनी ले आउ, तू आई बाटी बराते से। भौजी, कहाँ चली गई यार? देखत रहे, देखी रच किते, कहाँ बाटी? भौजी, अरे बाप रे, ई का होइ गो भौजी के? अरे, के सोटत पोटत ही लागत है यार, सरवा का यार। भौजी, का होइ गया रे? तेरी भैया घूमत है, सरवा के रुक जा, बताई था कोई इनका, दिन भर मारे इधर एक चक्कर में घूमत रहते। Hello, hello. Hello. भैया। हाँ भाई, हाँ छोटकुआ। अरे कहाँ बाटा यार, देखा था भौजी ये बेड तोड़त है, उल्टत पुलटत है, राजू नौरतवर में, कहाँ बाटा तू? का बा भौजी, फिर अरे। वो भूतवा चापे में का? अरे हाँ, हाँ, का बताई, पूरा बेड़ा तोड़ डाई, तू मच्छरदनिया फाड़ डाई, जल्दी आवा, कहाँ बाटा तू, कहाँ चला गया बाटा? अरे वो जो सरवा, वो झाई कैसे करे सरवा, कहे नवरात्र बाद। अरे तू आवा, आवा पहले, आवा, आवा बहुत, अरे तू पहले आवा, बड़ा डेर लागा, कुछ होई हवाई नहीं जाए, आवा जल्दी से लगता है। ई सरवा ओझवा सारा गाड़ी हम बाहर डाल दे, बस जान। आवा, अरे। उठाई अगर ना करी तो जान लेगी फिर। पहिले आवा, लाई चलबा, तब तोरबा के। चला पहिले आवा, जल्दी आवा, बताई, मार उल्टा पुल्टा तहीं देखा था, एकदम तो पाक कर रही। जल्दी से आ, रुक, रुक। आवा, जल्दी आवा। पकड़े रही, चिंता मत करिए। रुक जा। पहुंचे। का बा छोटकुआ? अरे भौजी, घर में पता नहीं क्या उल्टा पुल्टा रही। हाँ? घर में जरा देखा था। अरे, अरे राम हो। अरे, अरे, ई सरवा, भूतवा सरवा फिर हमरे मेहरारू को चापत बा, का सरवा, ई सरवा कौन भूत है, शायद समझ में ना आवत बाटे। हाँ, अरे, अरे, तो हाथों को कुल ऐंठा जात बा, राम हो। अरे राम हो, छोटकुआ, तो के लागत बा, भूतवा सरवा फिर चापे बाटे सरवा। नवरात्र मौका पाई लागत फिर एकर रगड़त बाटे। अब चली, आओ पहले बात समझी, बताई पहले आओ तक। आओ पहले, आओ। छोटकुआ, तू बताओ, तू सरवा ओझवा कहीं गर रहा है, उझाई करे रहा, सार कहा एक महीना छुट्टी मांगे रहा है, नवरात्र बादे कुछ होए। बताओ, नवरात्र ना आधा ही बीते बाटे, तबे फिर सरवा चापत बाटे भूतवा सरवा। कौन सार ओझा है सारी? कतो सारा डुप्लीकेट ओझा, तुम्हारे सारा कुछ और ना पेल दे, का मिल ना घुसेड़ दे हुए सारा। फोन लगाई क्या था, पूछी का? हेलो। हेलो। लठारी ओझा। हाँ, हाँ। तो तू कहे रहा कि हमरे मेहरुआ के झारे रहा। हाँ, हाँ। तू कहे रहा एक महीने तक ओका बांध देता ही, कौनो कुछ ना आफत होए, तो कैसे वरना रतरवा में चापत बाटे भूतवा सारे। अरे राजू, हम तो तगड़ा बांधे रहे, लेकिन तुहिन कुछ उल्टा सीधा करे होगा, तोहका कहे रहे ओका छुए जिन, छुए रहा का कहू दाई? अरे यार, छुए, छुए वाला मान ले, वो तुम छुए में ओका तू छुबा ससुर ओझा सारे। अरे तो ओझा ही तो हम रोके, जौन चीज ओका जिन करा ना, जबरदस्ती तुसे करबा तो जौन है, वो तो चढ़ ले देवता होता। अरे यार, बतावा, हम ओकर एकदम गोड़ ऐंठ जात बाटे, जबान ओकर टूटी जात बाटे, बतावा, कौन साला है भूत साला? ऐसन करा तू, हम सामान तोहका बताइ देते, ओका याद करके ले आवा और हमरे अड्डवा पे, अरहरिया वाले अड्डवा पे लेके आवा। लेके आई? अरहरिया वाले अड्डवा पे लेके आवा। अगर सही से ना झरबन, अगर सही से ना बांधा ना, तो जान लो हम का कह दे, तोका उठाए ऊपर से नीचे खड़ा करके कोलार मारब, जान ले। अरे राजू, पहले तू सामान लिख ला और एकरे बाद लेके आवा, कसम हमरे ओझाई के तोहार मेहरारू जवन है, अब जो है अरहरिन से ना निकले कहूँ। हाँ? हाँ, हाँ। मतलब अरहरिन से भूत साला भाग निकलबे नहीं करे। हाँ, वही अरहरी हमरे अड्डा पे लेके आवा, तुरंत झारत है, जवन तगड़ा झारत तोहार मेहरारू सही हो जाए, लेकिन जो ना दोबारा ना निकले ना। अच्छा, अब भूतवा कहाँ जाए सार? उ साला वही अरहरिन ससक के मर जाए। अरहरिन ससक मार दे वो का? हाँ। बहुत बढ़िया है, ओकर घेराबंदी करके अरहरिन में ओकर भूतवा सारे बाहर ना जाए चाहे। हाँ, सामान लिखे। सामान, हाँ, बोला था। बोला था जल्दी। 1 किलो तपूर ले लिहा। 1 किलो कपूर? हाँ। अरे वो सारे तो टूटी रहे का? अरे कपूर यार भाई। हाँ, कपूर हो गया और? और 2 किलो मुतासा ले लिहा। सरवा, तई सरवा एकदम महादेव के ओझा ये काहे बतासा है, बतासा? अरे भाई बतासा ले लिहा। और? और चमेली फूल ले लिहा। तई सारे तो सुधरबे ना ओझवा, तई तू आबे करबे का तई? अरे और जो ना है, वो का कहते हैं? लवांग ले ले? लवांग ले लिहा। अच्छा, कट लागे लवांग। लवांग ले लिहा 30-35 ठे। 30-35 ठे, ठीक है। और? दू ठे जायफल ले लिहा। जायफल? हाँ। जायफलवा का होत है? अरे काम लागे हो। अच्छा, और जायफल ये नींबू ना लागे? नींबू ले लिहा, एकरे बाद अगरबत्ती ले लिहा। अगरबत्ती? हाँ। कई पैकी? एक पुत्ती ले लिहा। एक पुत्ती ले लिहा भाई? हाँ। आपके कुल सामान बढ़िया बताए, कुछ सामान छूटे ना चाहे, जान ला तू। और दू ठे देसी ले लिहा, एक इंग्लिश ले लिहा। अच्छा, दू देसी, एक इंग्लिश। हाँ, सब लेके आवा, वो ऐसे ओझाई इनका दे बात, जो बिना पानी वाले गढ़ा में जो ना तोहार भूत सब उन दूर को मर जाए। अच्छा, हाँ। तो ओझा, हाँ। तू तो यार बहुत हमार लंबा चूना लगावत है, हाँ। लंबा चूना ना लागे, लगभग 20-25 हजार रुपये जाए तोहार। अरे 35 हजार रुपये हम जोड़ बैठे बाटे, तू 20-25 हजार बतावत है, हाँ? अरे वही बहुत सस्ते काम करत है तोहार तो। लेकिन एक बात जान ले, हाँ। अगर भूत सार हमरे अगर मेहरारू छुए, कसम भूते की कहते ना, हम ओझा तोहार टांग फाड़ के मार डाउब, जान ले। अरे राजू, दूसरे खोज 70,000 बैठाई, तो तोहार बहुत सस्ते में निपटा देते, 30-35 हजार में। हाँ, तो भूते के हम बाद में देख ले, पहले तुहन हम निपट ले, जान ले। हाँ, जल्दी से लियाओ, यार, हरी लिया क्या? ठीक है, जाते हैं हम। हाँ। ठीक है। भाई, सामान ले जाए। चल, अब लिया क्या हुआ? हे राम, हे राम, सरवा भूतवा, सरवा पता ना कहाँ के, सरवा त्योहारवा दिन कौनो भी लागल आवती रहत, तब का हुआ। छोटका हुआ, ए छोटका हुआ, छोटका हुआ, भाई। जल्दी आओ, जल्दी आओ। और सामान भी पहले का बा? देख भौजी तो कहाँ बात है। हाँ, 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 भौजी बात। और भौजी किधर? हाँ। जल्दी लेके सामान आओ रे। तू तो यार बहुत वजन बाटू यार। वजन पातर हो, लेकिन बहुत ठोस हो, बांध दरवाजा। आराम हो। यार, कौनो नवरातन लग गयो यार, कौनो चेला सेला पकड़बे कि ना, कुछ कमाई जाए। ए, भोसड़ी वाले। टेंशन जिन लेबे, एक जौन है मुर्गा फंसा बा आज, आज उ कहे बा आवे के, ओकर मेहरारू फिर खोल खेलत है, और जौन है ओकर मारे सामान लिखा है, तोहन ऐसे न रहे, जइयो जान न पावे, जौन है तोहन नौसिखिए है। अच्छा। ठीक है? अब तोहन ऐसे जौन जौन कहा वही वही पढ़े तोहन। अब जौन है ओकर शक न हो चाहे तोहन नौसिखिए है। अब पील का जो होगा, कम से कम 30-35 हजार सामान बताए ही। वो सामान आए अपने से अपने से मिले कि सामान हमें बताए है। 30-35 हजार सामान बताए, जौने में से जौन है, ओकर कुछ नहीं, एक, दुई, 400 रुपये कमो सामान है, बाकी सब अपने से बेकार है। ऐसे हो, शक न हो चाहिए। जानता, जंतर फंतर सब एक गांड मुंह पटक के एकदम जान ला, वहाँ शक रच्चन करी पर बस। ठीक है गुरुजी। हाँ, हाँ। लागत है आज पेलम पेल कमाई होए। अरे ससुर, पेलम पेल ना है। आराम से बोलो तो नहीं, जमीन की कान होत है, दिवाली कान होत है, जमीन की कान होत है। इहो कान होत है। हाँ, अरहरिया के। अब जानते अपन से मेन अड्डा अरहर है। हाँ। अरहरी में अच्छी खासी चाहे मेहरारू हो, चाहे मनसेधू हो, बस हाँ, आवे दे। आवे दे, सुने लगे। बुलाई ओके आवत होए, और तुरंत ही बैठा, तुरंत ही सट, सट, जौन, जौन का लप, लप मंत्र पढ़त जा, और 2 मिनट के अंदर उन्हन के बोझ दे। ठीक है। हाँ, बोझ दे, जान न पाओ उन्हन। आवा दे यार। क्या?